साला एक तो मजूर नाहीं मिलते, और जो मजूरन के लेके जाबो करत तो ऊ भाव खात है, कहत है कि 500 एक दिन के लिए, ऊपर से नहारी, दुपहरिया, अस्की, गुटखा, का करी? चली प्रधान से कही, ना हो तो अपने बेहरियन से छोलाई दिए। और ब्लड प्रेशर बाबू, का हाल चाल है? हाल चाल का ठीक ठाक है भैया, कुछ नाहीं ठीक है। यही गन्ना के वो चक्कर में फंसा परा हन, और इतना टाइम होइ गया, 10 बजे वाला है। हाँ। अबहीं घाम नाहीं निकसा। अरे बाबू, घाम निकरि आवा है, काहे झूठ बोले? अतना हल्का फुल्का तो निकसे है भाई, खाना नाहीं बनाए हन भाई, का करी यार? ई काहे? अब कवन मेर का अकेले बनाई? बात तो सही है तहार। कहा रहेन पर्ची वर्ची आए हो तो दे देते, छोलाई लीत हम। अरे यार, तो कल ही तोका बताओ कि आपन पर्ची हम चिरौजी के दे दिहन दुई ठो यार। तो एको और आवे वाली नाहीं है? अब कहाँ दुई ठो लगातार सथवे आई, कब आई भैया? अगले महीना हमार पर्ची, अब ये बीच में पर्ची ना आए। असो बतिया ई भवा ना, हमार कुल बोई कइ दिहिन परतलवे। तो रहि के करवाओ चार रहा, पटीदार लोग तो नाहीं रहे, लिखवाई दिन बोई। अब पता ना, हम हियाँ रहबे नहीं करें, शहर में। तोहरे तो बोई हइयो ना है, 2 बीघा बोई रहा। वही नाहीं समझ में आवत है कि हमें लागत है खाली खेतवा चढ़वाई दिहिनी। होइ सकत है, होइ सकत है, गाँव गढ़ी के लोग जनते हो कौन मेर का रहत हैं, जलनखोर। तू रहेव ना, चढ़वाई दिन पूरा बोई। अच्छा, हम एक बात कह रहे हैं ना, ई बताओ, हाँ। बिहावा कैला हो, गौनवा लइबो कि ओकर नैहरवे रखबो? अब यार, गौनवा के बात खोदो, अब तोहका बताई थे हम। हाँ। कल हियाँ सझवा के हम फोन मिलाएन, हाँ। बुढ़ऊ लगा अपने, तो दुई चक्कर तो नाहीं उठाइन। हाँ। तीसरे चक्कर में उठाइन, तो हम कहेन, "हेलो ससुर जी, नमस्ते।" बस जुरते काट दिन फोनवे। कौनो बात ये ठीक नाहीं होत है यार। एक काम करो तू ना। अब परसलिया भेजन, गौना बनत रहा हमार। हाँ। कहिन कि भैया भाई हमार बिटिया पढ़ल लिखत ही, अबहीं कुछ हम कहे नाहीं सकित है, अभी गौन वौन के बारे में कौनो बातचीत करबे न करो। बताओ हम का करी यार, अकेले खाना बनाई, अम्मो नाहीं ना, हमरे बप्पो हैं, अब गन्ना खेते जाई, का करी, कुछ समझ में ना अब देखो, वह होती तो घर का काम काज संभारे रहती, भैंस भैंसा आपन तो बाहरे देख लेतो। अब एक काम करो ना, सुनो तो बताई। अब वही दिन राती के मिले गए ना गन्ना तोलावे। हाँ। 2 बजे राती का आयन है, तब खाना बनाए है, तब खाए हैं, बताओ, खिचड़ी। अब सोचो कितना दुख मा काटत हो तू। लेकिन वही सारेन के समझ में ई ना आवत है कि चलो बियाह कइ दिन अपने बिटिया के, अब सज्ञान होइ गए हुई, अब 12-14 साल के होइ गवा, मतलब बियाह भए हमार। हाँ। और 10 साल के हम रहेन तब हमार बियाह भए रहा, 24 साल के हम होइ गए, 25। वही सारे ना कटा है एकदम, उन्हें कुल का कुछ समझिए ना अब उनका गवन दे दे चाहे दूसरे, अब जान लो दूसरे के धन हुए उ। एक काम करो ना, हाँ। ना हुए काल तू चले जाओ अपने ससुररिया। हम भैया ना जाब, हम जाब तो होइ जी मार मरौझा, क्योंकि हम उल्टे उल्टे बोली थे एकदम खरे बतिया। हम बताई, हाँ। सुनो, एक बाजी जाओ प्यार से बतुआओ, हाँ। अगर नाहीं मानत है तब तू आए हम फिर से बताओ। अरे भैया, दुई तीन चक्कर भेजन ना अपने गौवा में कि अब जैसे हमार बियाह भवा है, हम जात नाहीं ठीक परत है कि आपन गवन अपने जाई मांगे हम। जैसे कि वो गाँव गढ़ी के मनई तब की भेजे ना उनका चिरौजी के बप्पा के यहाँ। हाँ। वो गए रहा, बढ़िया बातचीत किहिन, फिर सार लास्ट में कहि दिस कि बाबू अबहीं हम ना दे पइबे। पहले हाँ, हाँ भर के, हाँ। फिर बाद में बदल के कहा तो सुबह फोन मिलाए के कि भैया अबहीं हम ना दे पइबे, घर वाले बोलत। बोलत ना है, हमें लागत है ना, हाँ। ओकरे एक्के बिटिया ही, काम काज करे वाला केहू होई ना, तो यही से वह बतिया वह है, जैसे उ चली आई जब बिटिया तो ओकर महतरिया खाली बची है, ओकर बपवा, हाँ। तो खाना पानी के बनाए, वही सोच में सारे गौनवा दियत नाहीं बाटे। यही से नाहीं देते। हियाँ हम मरा जाइत है, हम अपने हाथे चूल्हा जराई संझा के रे। अब का करबो, मजबूरी है ना। एक काम करो भाई ना, हाँ। ना हो तो हमार संती एक चक्कर तू ही चला जाओ यार। बाबू हाथ जोड़ी थे। अरे हाथ ना जोड़ो, हम तोहरे आगे हाथ जोड़ी थे ना। एक चक्कर तू चला जाओ, बताइ दो फलाने के गाँव से आयन बाटे, हमार वो खास रिश्तेदार हो, दोस्त तो हमार होबे करो तू। हाँ, दोस्त रिश्ता में काका लागत हो, हाँ। तो बड़ा बड़कवा हई हो। और सुनो, हाँ। अगर कहूँ गाली गलौज भवा या उल्टा सीधा तो हमरे बर्दाश्त होई ना, वहीं सुनाई का आई हम जान लियो। नाहीं तू कुछ ना बोलो, हाँ। उनसे जाओ नमस्ते करो, हाल चाल पूछो, ओकरे बाद में गवन के बात खोदो। हाँ। जब वो हाँ नाहीं करिहैं, सुन के तू चुपाई मार के चला आओ। जब तुहसे ना बात बनी, हाँ। तो आखिरी चक्कर तो अब की हम जाबे करब, आर के पार कइ के तब भई आई। चलो ठीक है, तो काल हम जाबे सुबेरे 9 बजे, हाँ। और रुपया हमरे भेज दियो, हमरे लगे रुपया ऐसे में है ना हम भैया। तुका 1000 रुपया दइ दिया, बढ़िया मिठाई 2 किलो लइ लिहो, हाँ। और डल्लू मा उ दइ देब, दहियो भेली जैसे रीत रिवाज। सब चीज हम लिहा जाबे भैया, बोलेरो बुक कराइ लेबे, ओकर टेंशन तू ना लियो। लेकिन एक चीज हमरो ध्यान रखियो, पर्चिया वाला भूलेउ ना, चली थे तो। अब पर्चिया जैसे हमार नाई है, हाँ। तो हम केहू के दवाई देब, लेकिन दवाई देब, लेकिन हमार संतिया चला जाओ बाबू। हाँ, ठीक है बाबू। चलो ठीक है, तब हमहू चली थे खेते अब आए। ठीक, और ठीक। देख ली मजूरो मिले तो छोलवाई दी यार। ठीक। अब लागे वाला है ना, अब के दुग्धा ना है, मेहनत बहुत किहन भाई, 3-4 बीघा ही में है बिक गवा। अरे जाना ना, बहुत बड़ा सरकारी हॉस्पिटल है, वही में यहाँ एनम ओनम कौनो होत है, वह नौकरी पावे वाली ही। तब तो घूम जाते हो, आओ, परसों आओ तब। बाबू जय राम। जय राम, जय राम। कहाँ रहत हो बाबू? हम ब्लड प्रेशर के काका होई, उन्हें गाँव में रही। अच्छा, अच्छा, अरे हम पहचाने नाई तुम्हें, बहुत दिन होइ गए देखेन नाई ना। और बढ़िया है हाल चाल? हाँ, हमार हाल चाल बढ़िया है। हाँ। ई कहत रहन हाँ। कि गौनवा काहे नहीं देते हो? गौनवा? हाँ। अरे कम से कम आए हो, बैठो तो दुइ चार बात बतवा लियो, पानी धानी पियो कि जुटे आए 25 पियल देहो, गौनवा काहे नाहीं दियत हो भाई? अरे बाबू, पानी धानी हम पी के खाए के चले ने। हाँ। अब बात यह है कि ऊ बेचारा सुख दुख इतना काटत है। तो सुख दुख काटइ दियो, ये दुनिया संसार में है, के नाहीं सुख दुख काटत है? जे आवा जेकरे ऊपर सुख दुख कुल मेर के परत है ना मूड़े। अब देखो, खाना बनावत है, सुबेरे उठत है, भैंस खवावत है, फिर ओकर बाद खेते जात है, खेत बारी देखत है, फिर आवत है बेचारा भिड़े। तो मेहनत ना करे तो का लंड खाए लेहैं? देखो, अपशब्द तो बोलो ना, लंड काव खाए लेहैं? अरे अब ई भैया, बताओ। हमार कहे के मतलब है, ऊ नहीं ना है। हाँ। ये जौरवा में जितना जने सब मेहनत करत खात है, वैसे ऊ नहीं एक ठो तो नोखे खाए ना। तो सबके घरे पाँच छह परानी, सात परानी होते, ऊ बेचारा अकेले काव काव संभारे? अरे हट्ठा कट्ठा है, जवान है, अपने हाथे गोड़े नखे हैं, तो उनका के खवाई पियाई भाई? हट्ठा कट्ठा के बात करत हो। अब जैसे तहार बिटिया अगर भेज देतो, घर के काम देखत बेचारी, अउ अपन बाहरे के देखत। सब का बात ना खोदो, का खोदबे ना करो तू। ई का है? भाई ओका हम पढ़ाई लिखाई तो भाई गवन ना दे पाए, ना ऊ पता चले जाए हुआँ, बस वही में यहाँ बाज जाए, चूल्हा चौका बर्तन में है, बस ऊ नौकरिये ना पावे। तो उन्हें तू हेमा मालिनी बनाए के बैठा खवइबो खाली। हेमा मालिनी ना, ओका हमें बहुत बड़ा अधिकारी ओमा चिकित्सा विभाग में बनावे के भाई। तब बनावे के तो हुआँ रह के नाहीं पढ़ सकती। ना, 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 ना। ई शादी ब्याह कइ दो, जैसे हुआँ दुनिया के झंझट हुआ, तो कुल जौन पढ़े लिखे ही भुलाई जाई। कवन झंझट होई? यहाँ तो ना कि उनके नंद सास ही और क्यों है, अकेल हुआ चाहे ना हुआ बाबू, ओकर बात ना करो, ओकर तू बिल्कुल बतिये ओकर ना करो। आखिर दूसर बात हुआ तो बैठो, चाय पानी व्यवस्था करवाई ना, चलो रोडे घुमाई। चाय पानी बात ना है, हम बात बताई थे सीधा। हाँ। अगर भैया करे के हुए तो बताई उनसे, नाहीं फिर हम तलाक दिए कहत है। तू के हो ई कुल तलाक दिए वाले? उनके काका बन के आए हो, बड़के ऊ बन के? काहे ना बनी? इतना इतना मदद तू हमार करिसी, तो तू ओकरे बारे में नहीं सोच सकते हो? मदद करे चाहे जौन करे, ओसे हमसे का मतलब हो, ओकर बात ना करो भाई, दूसर बात करो, दूसर, दूसर। भैंस वैस के बताओ, ठीक ही? भैंस वैस का हम व्यापारी रहन भैया। हाँ। अब भैंस वैस हम खरीदे तो आए ना है, आइब तो तुहैं बताए गई बे। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, नहीं, जब भैंस वैस चाहत हो तो गाँव में एक नकचान ही। कितना तक मांगत है? 80,000 मांगत है, भैंसिया बियला फेंकत है। बा, तब का बताओ तो बियला का ले जाए हुआँ हम। अरे, काफी मुनाफा पाई जाबो, ले जाओ। हाँ। 1 लाख लायक ही, चूतिया बनाई बेच दियो क्यों? चूतिया बनाई बेचब आसान है, लेकिन बदियम जब पकड़ गए तो का हाल हुई? या कुछो ना हो, का हम देख लेब यार, रिश्तेदार हो, हम हैंडल कर लेब। नवा व्यापारी तो हम होई ना। हाँ। बहुत पुरान होई, सब जानत पहचानत है तोहरो गौवा मा। अब अगर पकड़ गए तो का हाल हुई? चलो ठीक है, तब ना लियो भाई, हमको जबरदस्ती लेकिन इतना कहे दी थे, एक बात कान खोल के सुन लियो, अगर गौनवा ना दिए तो अब फिर बात करो, फालतूगिरी हमरे मारे पाए, तू अब दूसरे हो तो गोड़ा होता तू फालतूगिरी ना करी थे, जान लियो जितना सबर करी। अच्छा, भाग, भाग सारे हमरे घर से, भाग, भाग। भगावत हो, ठीक है। सार एक जने बन बन के गवन मांगे आवत है, सार काका बना ही टिटिहिरी टांग। साले का जैसे मोटर बांधेन और पाइपियो नहीं बांधेन नहा, जैसे लइटिया दप दे चला गए। अब लाइट से का करे, खेतवा सींच मिली, एक काम करी, ले आई डीजल, ओका खोल के धरियो, इंजन चालू करी, तब भाई काम ठिकाई। का हो, गोहुआ सींचे जात हो का? अरे यार, गोहुआ सींच जाई तब ना, जैसे वह दे पाइपिया फैलाएन, एमा पानी छोड़ेन, और जैसे तारवा लगावे चलेन, जैसे लइटिया दप दे चला गए। कहत रहे ना कि जैसे अगर मान लो डीजलवे लाइक सींचबो, तो पैसा दे दियो, हमरो संतिया ले आ, सींच दियो हमरो गोहुआ। अरे तो हमें टाइम कहाँ है यार, हम अपने दूसरे सिंचवइबे, हम खाली चालू करके चला जब देखी खेतवा दूसर मिला। माने पर यार बड़ा चूतिया आदमी है। के? तहार बुढ़वा। अच्छा हाँ यार, ओका तो भुलाइन गए। हुआँ गए और हमारे ससुरिया तो का है? बात ना करो यार, अपने आगे हमार सुनता ही नहीं रहा तनको। सुनता ही नहीं रहा? तब का, जैसे हम कही कौनो बतिया, तैसे खोद के परपंच पियल दिए, कौनो न कौनो बात पकाई दिए, कहूँ भैंस के अटकाई दिए, व्यापारी के बारे में, कहूँ खेते बारी में यहाँ। तो मतलब जैसे वे दिए कहिन गौनवा कि नाई कहिन दिए के यहाँ? नाई कहा थे, कहा थे हम पढ़ाई, जैसे पिछले सलिया नाई भई रहा कि कहीं ना हम अरे वै सार पढ़ाई लिखाई का एसडीएम बने पे है का? सुनो, जैसे पिछले सलिया नाई कही ना कि नौकरिया पावे वाली ही 2 महीना, 3 महीना, 2-3, फिर अरे वो 4 साल से उनके बिटियावा नौकरी पावत थी भैया, 4 साल से, आज कौनो नवा बात नाई है। तो एक काम करो ना, हम कही थे कि दे दो तलाक उन्हें, दूसर बियाह के लिए, सब बिटिये बहुत मिली है यार। अरे यार, तो कम से कम जब वो हाँ हाँ भरी तब तो हम तलाक दे पाइबे, अकेले कैसे दे देबे यार? बे, ज्यादा से ज्यादा 2-3 लाख रुपया लागी, और इधरिया से तलाक दे के कहानी खत्म। अब तू ही बताओ यार, हमरे घरे ना कोई बनावे खावे वाला है, ना कुछ, ना खेते बारी में केहू करे वाला, हम अकेले यार, अब ये मन कहते कि तू जहर खाई ली मर जाए। तब वो है बतिया तो है, घर के देखबो कि बाहर के देखबो, अब जवन मन में आवे जवन तोहरे करो, हमार कहा के फर्ज रहा, अब जवन समझ में आवे तोहरे। एक काम करो भैया ना, अब एक चक्कर उनके खिया आखिरी बार हम चले जाई, आर के पार कइके चलाई, अगर उ सार गौनवा दी तो ठीक है, ना दी तो हम भैया यही लगन हम दूसर बियाह कर लेबे। तो वही तो कही था, अब आज 12-13 साल से तुम्हें बझाया है। अब बताओ यार, तक तो है, तक तो तोहरे लड़के हो जाते। वही तो हमरे सथवा के चिरौजिए हुए ना, ओकरे अत्ता तत्ता लड़के घूमत हैं। वो भड़ुआ कहा तो? हाँ। अरे ओकरे हम 4 साल भय नाई भवा है। अरे यार चिरौजिया ना, चिरौजिया। हाँ। एक ठो नाहीं निकसत है, दूसर लोड करे बैठा रहत है। हम्मे लागत है गोली रिलोडे रहत है। वही तो बताइत है यार। अच्छा, एक काम करो ना। हाँ। तू यार हमारे खेतवा थोड़े टाइम तक देख सकत हो? तो एक काम करो, हाँ। तू डीजलवा लाए के दे दियो, हाँ। हम खेतवा सींचित है, तू जाओ निपटियो। हम जाइत है अपने ससुरारी ही लागे। हाँ। आर पार कइके तब भाई हम आई, तो हमार तू मोटर ही कुल देखा करो भाई। चलो ठीक है। और लइटिया आ जाए तो पहले अपने सींच लो, ओकरे बाद में हमार सींचो। चलो ठीक है। तब तक भरे हम आई जाब, ठीक है? ठीक है। नमस्ते ससुर जी। नमस्ते, और हो? बढ़िया, आपन बताओ। ई तू हमरे घरा का करे चला आयो भाई? अरे तो चला आएन तो कोनो गुनाह कइ दिहन? गुनाह तो कइ दिहो, मने ना अबहीं गवन ना कुछ गवा, तू हमरे घरे काहे चला आयो भैया? चार आदमी देखे तो बेइज्जत हो जाब कि नाहीं? अरे तो रिश्तेदारी लागे तो आइब जाब तो लागे रही, जब हमरे नाही, हमरे घरे यही मेर के नाई चाल चलन है कि पहले नाई बैठा रहो। अच्छा तू ई बताओ हमें, जब हमरे घरे आउ केहू हइये ना है तो हम ना आइब जाब तो केहू दूसर आई जाई? केहू भेज दे के चाही ना, कौन काम होका जल्दी बताओ। केहू भेज दे के चाही? हाँ। अबहीं 3 दिन पहले एक मिनट भेजे ना तो कौन हाल के भेजे ओका नाहीं जानते हो? तो बदतमीजी बतवा रहो ना, उल्टा सीधा बतवा रहो, सार कहा रहा कि गवन दे दो, हम कैसे दे दी? गवन दे दी? तब? तो गवनवे करती तो हम आए ना बात है। तब वोकरे फेरा मा ना रहे हो भाई, हम ना दे पाए 10 साल तक। वका कुल बंद करो तो बताई, ई बताओ, आज 4 साल से तोहार बिटिया नौकरी पावत ही, आखिर उ कब पाई नौकरी और कब देबो गौनवा? जब पाई जाई तब दे दियब। और पइबे ना करे तब? अब जब तक ना पाई जब तक पढ़ी। अरे तो ओकरे मतलब हम बुढ़ाई मर जाई भैया? अब तुम मर जाओ चाहे सर जाओ, ओसे हमसे नाई मतलब है, उ कहिस ही। वही बात मानब कि उ नौकरी पाई जाई तब ओकर गौन बियाह देखा जाई। तो पता करो हुआँ पढ़त ही कि और कुछ करत ही हुआँ? पढ़त ही, और कुछ नाई करत ही भैया, रोज हम पता लगाइत है, हफ्तों में दो चक्कर हम जाइत है। हफ्तों में दो चक्कर जाते? ओकरा फोन आवत है, बकचोदी न करो, क्यों के? हो तो ही कोई बिटियो भाई। हेलो, हाँ, लाग गवा, लाग गए नौकरिया? तब ठीक है, एक काम कर, तू फट से घरे आओ, पहले मिठाई बंटवाई तो। लाग गए? भैया, होई गवा। हाँ। और का, लाग गवा। तो एका कुल अब बंद करो ना, लाग गवा तो अब दिन ठिकाना धइली पंडित जी का बलाई। मारा तमाचा गिर जाबो सार, गंवार कहूँ का हरामी। मतलब? मतलब का? मने वो नौकरी पाई गो तोहरे, तुहसे हम भेज देबे? ओकर दूसर शादी करब हम। मतलब गौनवे ना देबो अब? अब का गौन लौड़ा ले लेबो? तू गंवार, उ नौकरी वाली कहाँ तहार ओकर बैठी भाई? अरे तो ई चीज पहिले बताओ चाहिए ना कि उ नौकरी पाई गई तो हम गौनवे ना देबे ना। नाहीं, नाहीं, वो सब कुछ नाहीं, भाग जाओ तू हमरे मारे से, हम कहूँ दूसर देख के कहूँ बहुत बड़ा। ये ऐसा कैसे हो जाए कि जुरता कह दे हम गौनवे ना देबे? चार मनई का हम बराती लेके आ रहे हैं। भाग जाओ सार, नहीं दहेज प्रथा लगा गंड़िया फाड़ दियब सार, कह दे भाई मारे धमकियावत है कि हमें मोटरसाइकिल दियो। और तू कहाँ देबे के हो रहा हमें मोटरसाइकिल? नाहीं तो अब्बे है तो मांगे हो। अरे यार, हम कब कहन बाटे मोटरसाइकिल? मांगे हो भैया, अब्बे इहे मांगे हो, और कहो बे गवाही हम चार ठो खड़ा कर दिए अपने गाँव में कि मोटरसाइकिल मांगत रहे हो, कारे? अपने गाँव में कुकुरो बाघ होत है, हमें पे ज्यादा चूतिया बना तो हुआँ साहब के समनवा ना, जज साहब के समनवा, उ कुल नाहीं देखा जाए, इहे देखा जाए कि तू प्रताड़ना कुल मिला के हम गौनवा लइके फोन मिलाए के लड़की का हमरे छेड़त थी। हम का करे छेड़ी से भाई, हम ओका जब से हमार बियाह भवा, जब से ओका हम देखबे नहीं केने कौन मेर कहीं मिलाए हो, कहा रही, दूसर दूसर नंबर से मिला मिला के छेड़त थी, 1090 कॉल करवा, तहार गांड फाड़ के तब छोड़ब सार। तो मतलब अच्छा है कि नौकरी तहार बिटिया पाई गई तो दामाद का भुलाई गयो? बिल्कुल भुलाई जाबे। तू कहाँ गंवार और कहाँ नौकरी वाली, तू कहाँ बैठी भाई? और जब नौकरिया ना पाई रही तब तो हम पढ़ा लिखा रहे हैं। वो तो बात के बाद दूसर रहा यार। बात के बाद दूसर रहा? हाँ। यह कमी है। बगल हो जा भाई, ने मुंह में लाग। सुनबो, ये बतिया हमारा सुन लियो, यह कमी है कि लड़की अगर नौकरी पाई गया था तो जिंदगी में नहीं बदला था। लड़की अगर नौकरी पाई गई, चार पैसा कमाए लग तो अपने एटीट्यूड में घूमत ही। हाँ तो जा रे, जौन करे खो कइ ले। कइ ले बा यार। हाँ। दूसर बियाह के खाए। बड़ा हता तूर दिया, सारी टंगरिया मार दे, मोड़ा फाड़ के। हरामी सारे गमन मांगे आवत। अल्लाह, रातिन तनी भर सोई का हो गए। गोहूं में इतना पानी भर के कहूँ पेराए ना जाए, बेकार हो जाए। लाई के यूरिया मार दी। का भवा हो, मुहा उहा का भवा? अरे कुछ नहीं भवा यार, ई बताओ हमार गोहुआ सींचे रहा? गोहुआ तो हम सींचे ना, लेकिन पनिया ज्यादा हो गवा, मैं यूरिया मारे पड़ी। ई बताओ गए रहा हुआ कि ना? अब गयन का रहा भैया, अभी है कहो कि अब जहर खाए कहूँ मरे ना बस। ये का है? कुछ भवा है गलत कहीं नहीं का? उ जौन सार चाहत रहा उहै भवा। अरे तो बतिया बतइबो यार। अरे बतिया का बताई, गयन बतवात रहन। हाँ। बीचों में कट्टा पे ओकर बिटिया फोन मिलाई दी लखनऊ से नहीं। तब उ का कहिस? कहिस का, उ नौकरी पाई गए। जुरते सार बदल गवा, कहते हम तू गंवार हो, तोहरे के हम पठइबे नहीं करब अपनी हम तोहसे यह बतिया आज कई दिन से कहत रहन कि भैया, अबहीं समय है, तलाक दे दे और दूसर बियाह कर ले, लेकिन तू मनते नहीं रहो। लेकिन अबहीं तू टेंशन ना लियो बच्चा। टेंशन वाली बात ना है। हाँ। हमें तो खुशी की बात है कि वैसे ना कब्बो हम मिले रहन, ना कब्बो बोलेन चालेन ना। अब बात ही फंसा कि उ सार सीधे जवाब दे दिस कि हम तोरे के यहाँ पठइबे ना करब और ले दिए वाला मामला खत्म। तू वका टेंशन ना लियो ना, जौन चिरौजिया भणुआ नहीं रहा, हाँ, हाँ। वकरे छोटकी सरीवा के बिहावा तुही से करइबे। हाँ यार, कोके एक चक्कर बिहाव मारी देखे ना, बहुत गजब लागा। बहुत। अब कमवा उमवा बढ़िया करत ही। हाँ। और लाइक घर तहार बढ़िया संवार दिउ। नहीं, नहीं, तब बढ़िया है। वैसे हम ओकरे बप्पा से बातचीत करे हन। हाँ। और वहू से करे हन। हाँ। तो कहत रहे कि आवे दिन उन धइ लिए। हाँ। और अपन बातचीत कर लिए सब कुछ। नहीं तो यार, कराई दो कोनो मेर के, यही लगनिया में है कि उनके सार के मुँह पर खपरी लगाई दी हम। अब खपरी ना, वहू पढ़ल लिखत ही। और वहू बढ़िया नौकरी उकरी पाइ गए तो यही टेंशन मेर के खत्म। करो भैया, ये रात बिरात वाला बियाह ना करबे हम। हाँ। कोनो मंदिरी पर कहि के घरे लाइके हम खवाई देब कि उ मत यक्को मिनट के समय ना पावे बदले में। तो एक काम करो ना। हाँ। चलो अब बर व्यवस्था देखो और। हाँ। काल चलो देखिए। तो यही लागे चलो। चलो।